काटो, आज ही आवे करियठा भतार काटो, आज उनके करनिया बनाई देबै। अरे हम बैठ के खाइत है, भतार काटो का यतना हिम्मत, घर दिहन, धन दिहन, लड़िका आपन दिहन, नाती पोता हमार हुए, कौने बदौले हुए फूलत बाटी। यतना जेवर गहना दिहे बाटेन भइया, यतना जेवर गहना दिहे बाटेन कि यतना अपने बड़की पतोहे के नाई दिहे रहेन। अपनो सामानवा कुल उठाई के दई दिहन, अपनो सामान दई दिहन। नाते बाते में जाइत है भइया, कहूँ साड़ी लुगा हम जब पाई जाइत है, लाई के यनही के आगे करियठो के दई दीत है कि हमार पतोहिया अब हमार बिटिया समान बाटी, कहूँ नाई जात ही तो लाव दई दिए। भतार काटो के यतना हिम्मत बाटे, यतना हिम्मत बाटे, जाई के अपन ही भाई पटीदार से हमार चुगली करत बाटी। हमरे मुँह पे बोले का हिम्मत नाई बा, हमरे मुँह पे म्याऊ म्याऊ बिलरियन घत मीठ मीठ बोल के हमें खुश किहे रहत ही। और आड़े हमरे पीठ पीछे हमरे घाव करत बाटी। आज आवे, आज वनही का बुझिहैं, लइके जाए अपने मर्द के संघरी, जाए वहीं जहाँ जाए का हुए, हमरे घर से निकर जाए। बाप रे दादा, यतना बड़ा ये ऊ बाटी, अपने आप का बड़ी फाता बनत बाटी। आवे आज, आवे आज, देखो कौन हाल करीत है। यक करनी नाई छोड़ब यनकै, यक करनी नाई छोड़ब। दादा रे बाप, हम्मे हमार खाना निहारत ही, हम्मे गरियावत ही, फलाने राम कई बिटिया, फलाने राम कई बिटिया के हिम्मत देखो। आवे आज। यतनी तेज हमार बूढ़ा बाटी, बना बनावा खाती हई भइया, बना बनावा खाती हई, वही खटिया पे खाना लइ जाई के दीत है। लेकिन तब्बो हमार बूढ़ा जौन बाटी, हमरे बुढ़ंचो मरी जाए, चली जाए, यही लागे न, नरक में ठिकाना ना लागे। जौन ये बाटी बुढ़ंचो, ये हमरिया पीठ पीछे हमरे बुराई करत बाटी। बताओ ले हाल, ठंडी के मारा, ठंडी के मारा हम यक्को काम एन्हे बुढ़ंचो करे नाई देइत है कि हमरे बुढ़िया के ठंडी लाग जाई और हमरे बुढ़िया, हमरे ही जेठानी से, हमरे ही भाई पटीदारी से हमार बेइज्जती करत ही, हमार मजा लेवावती हैं, हाँ, हमार मजा लेवावती हैं। इतना तो पुरनिया बहिन हमार बूढ़ा नाई होई गए हैं कि तिरिन्ना उसका आवे। बताई दियो भइया, बताई दियो, 4 दिन का गोबर धरा रहा, 4 दिन का गोबर धरा रहा, आज 2 दिन से घाम होए लागा तो गोबर पाथत पाथत हमार अंगुरी खियान जात बाट। बनाए खियाई के कपड़ा लत्ता धोई के, ओकरे बाद हम चली गए न भीटा पे गोबर पाथा। आ हो देखा, बूढ़ा हमरे जेठानी से केतना हमार बुराई करत बाटी। हमार जेठनिया भला हमसे झूठ बोली? चलित है, आज एक इज्जत नाई छोड़ब। अरे का उनके घर दुआर लिहे हन तो का उनके दबाव में रहब? करित है, खाइत है अपने जंगरिया से। अब बूढ़ा इतना दबाए के रखी है तब लिहे रहे आपन धन धर्म। हमें नाई चाही, हमें नाई चाही दादा। हो देखो, हमरे माई, हमरे दादा, हमरे नैहर, हमरे भाई, हमरे भौजाई के कैसे हिम्मत भई उन्हें गरियावे के। यहाँ हमें गरियौती तो हम सहि ले, हमरे लड़कन के गरियौती हम सहि ले, हमरे बापे भाई तक कैसे गई, उनका हिम्मत तब देखो। चलित है भइया, चलित है, आपो लोग वीडियो में बना रहे हो। तो आज भइया कुछ खास होए वाला बाटे, और तनी भइया कमेंट कइके बतायो, कमेंट कइके बतायो कि केकर गलती रहा और केकर नाई। तो चलो भइया, वीडियो का पूरा देखो, तबे आप लोगन के आनंद आई। तो चलो भइया, हमरे बुढ़िया लगे चलो, आज उनका एक इज्जत नाई छोड़ब, एक इज्जत नाई छोड़ब। जौन जौन हमरे संगरी में करत बाटी, वो केहू के संगरी ऐसन नाई करी है। बड़की बड़की संगरी में नाई तपती रही, जौन हमरे संगरी तपती रही। बाँट के अलगाई तो दिहिस, छाँट के अलगाई दिहिस बड़की। अब नाई जात बाटी ओकरे लगे। हे बुढ़िया, तोहरे कैसा हिम्मत भय, तोहरे कैसा हिम्मत भय कि हमरे नैहर वालन के गरियावे? तोहरे कैसा हिम्मत भय, बताओ तनिका भर तौ, कैसे गरियायु बुढ़ंचऊ, कैसे गरियायु तू? करे घुघटारी करियठी कोइलासी, तै हमरे नैहर वालन के गरियावत बाटे कि हम गरियाइत बाटे? मोटकी से गए रहे, हमार बुराई करत रहे कि एक थरिया खात ही, बैठे बैठे न करे न धरे के एक थरिया खात ही। कैसे कहे, कैसे कहे, हमरे धन, हमरे घर दुआर, हमरे बेटवा, हमरे नाती पोता, त कैसे कहे हम, कैसे कहे रे करियठी, कैसे कहे बता, कैसे कहे त हम? हम ही त कहबे, हम ही त कहबे। अबहिन हम तोका बनाए खिया नाई सकित है। अरे अबहिन हम 50 मनई बनाए खिया सकित है, कैसे हम कहे, कैसे हम कहे? त दिन ऐसा जिंदगी भर तहिन जवान जुआन रहबे, तै नहीं पुरनिया होबे रे करियठी। हो देखो बुढ़ंची का दादा, हो देखो कितना बड़ा साफ साफ झूठ बोलती है भतार काटी बुढ़िया। बुढ़िया का देखो झूठ बोलाई, मोटकी से हम कहे गए रहे कि इहे बुढ़ंची चुगलिया किहिस है। चल हे बुढ़ंची। यही लागे चल के अपने मोटकी पतोहिया से दूध का दूध और पानी का पानी यही लागे करवाओ। चलो देखो, हम कहे हन कि तू तू कही है, तू चुगली करत है कि हम यहाँ बाहर चुगली करीत है? हमें दुई कवर खाना से एक ठो कपड़ा से मतलब रहा बुढ़ंचियो हो। हे बुढ़ंचियो, तू ही चुगलिया किही हुआ, तू ही चुगलिया किही हुआ, जाए के हमसे खेतवा में कही है कि तोहार बुढ़िया गरियावत रही भिटवा पे, भिटवा पे हमसे जाए के उहै मोटकिया कहिस या, समझियो? चलो यही लागे मोटकी घरे, मोटकी घरे यही लागे चलो, दूध का दूध, पानी का पानी यही लागे हुए क चाही। अब करियठौ चलब, चलब करियठौ झूठनियो, ए चट्टिनियो झूठनियो, यही लागे चलब, चलब काहे नाई? अरे तई कहे है रे झूठनिया, तहीं अगिया लगाए है, तहीं अगिया लगाए है, नीक सुख जिंदगी चौपट करे है। चल यही लागे चल, करनाई तो डर कथ के बारी करियठी ही लागे चल, चल मोटकी घरे, चल हम्मे कौनो उड़ाई बाटे, समझे? तहीं झूठे बोले रहे, तहीं अगिया लगाए है। अब इहे जाई के भैया हमरे करियजा का ठंडक परा है, अब इहे जाई के हमरे करियजा का ठंडक परा है। सास पतोह में अब कुटन कुटाई शुरू होइ गए है भैया, हमें बहुत मजा आवत, बहुत आनंद आवत बाटे। मैं अगिया लगाई आयो, हरे मोरी सखिया, मैं अगिया लगाई आयो, हरे मोरी सखिया। सास बहू में अब होई पटक पटका, सास बहू में अब होई पटक पटका, मैं अगिया लगाई आयो अपनी देवरनिया से, मैं अगिया लगाई आयो, हरे मोरी सखिया, मैं बुढ़िया से फंसाई आयो, हरे मोरी सखिया, मैं सास पतोह में झगड़ा लगाई आयो, हरे मोरी सखिया। हाँ? देखो बूढ़ा, देखो बूढ़ा, बोलेउ ना, सारा बात आज इनके सुन लियो, सुनती है, ये अगिया लगाया ही, झगड़ा लगाया ही हमरे दोनों जनी में, ना तू उनसे कहियो ना हम उनसे कहीं, सिर्फ ई मोटकी के चाल रहा बूढ़ा। अब चुपचाप सुनो बूढ़ा, चुपचाप सुनो, अब्बे इनके पूरा बात सुन के तब आज इनके कौन हाल होई नहीं जनी है। ठीक बाटे दुलहिन, हम नाई बोलबै, हम सारा बात आज मोटकी का सुनब, सारा बात सुनब, ओकरे बादे तो कुछ खोरब, ओकरे बादे बताइब इन्हें भतार काटो मोटका नाव के। मैं झगड़ा लगाई आयो अपने देवरनिया में, मैं